हाँ, हाँ, यहाँ बढ़िया हरियाली बाटे, यहाँ रील बनावे लायक बाटे। ला, यहाँ बनाई। हो जैसे मन करी वैसे हम लसारी के चलब, जैसे मन करी वैसे हम लसारी के चलब। हमरे राजा जी के, हमरे सैया जी के कीनल ह साड़ी ननद हम त झार के चलब। हमरे राजा जी के कीनल ह साड़ी ननद हम त झार के चलब। हाँ, अब एक रील यहर बनाई ली, यहरियो बढ़िया लोकेशन। हो राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा। हो राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा। झुलनिया से मारब झटक जइबा, जाके कहूँ पे रजऊ अटक जइबा। अरे हे दुलहिन हे, दिन भर रीलिए बनइबू रीलिए। अरे चलतिउ बच्चा, तनिका पकौड़ी छान दियातिउ, बड़ा जोर से मन कहत बा खाए के। आई गई बुढ़ंचवा, आई गई। जैसे रील बनावे ताई आइत बा, तैसे आके पहुँचत हैं। हमरे रील बनावे में ब्याधा किहे रहरी। हम नाहीं बनाए पकौड़ी, जा बना खाई लियो। हाँ नहीं तब हम रील बनाई ले तबे आई। अरे मोरी मैया, कवन मेर बोलत ही, जवन मेर देखो दादा। हाँ, यही दुआरे पे आके रील बनावत है, गाँव जवार के मनई का कहिहैं? का कहिहैं गाँव जवार के मनई? जवन कहिहैं कहा करिहैं, हम कहूँ गाँव जवार के डेराइत बा? चली जाओ बूढ़ा यहाँ से, हाँ नहीं तो। देख ला बहिनी, जमाना आई गए, पकौड़ी बनावे ताई कहित बा, लेकिन यह मेहरारू सुनात नाई बा, जाइत है, होई। काजरा लगाई भौजी लिया भई तिलारिया, काजरा लगाई भौजी लिया भई तिलारिया, नाही लिया भौजी हम चानी कई तिलारिया, नाही लिया भौजी हम चानी कई तिलारिया, हम लिया भौजी हो सोन कई सिकड़िया, हम लिया भौजी हो सोन कई सिकड़िया। ऐसन पतवा गाड़ धइ दे जर जाए। बताओ ले हाल, बूढ़ा के बात टाल दी, बूढ़ा के इतना दीदम डर नाई बाटे। आवे दिया, आवे दी झिनकनवा, तब बताई के बाद में। अरे का हुए अम्मा, का खिसियानी हउ, का भय? अरे का भय? अरे जान एक जनी हई मझिला, अरे कहन दादा कि चल के पकौड़ी छान दे, तनिका हमार खाए के मन कहत बा। रील बनावे में इतना बिजी हई कि हमार बात नाई मानी, हमें हड़काए वड़काए के भगाई देही। बतावा ले हाल, हमार कउनो इज्जत कदर नाई है घर में, घर दुआर हमार, सगरा धन दौलत हमार, आ हमसे जबान लड़ावे। अच्छा रहा अम्मा, गुस्सा ना, यह मटरवा छिले हई, हमहू जाइत बा छटकी के बला के लाइत बा, कही बा चल घुघरी छौंक दे, अम्मा कही के पकौड़ी बनाई दे, देखत ही आवत है कि नहीं, अगर ना आई तो हम ही छौंक देब, काहे टेंशन लेत हो, हम ही तोरे बदे पकौड़ी बनाई देब, तू गुस्सा ना। वही तो तनवा मारत ही कि जा अपने मटकी पतोहिया से कहा, जा अपने मटकी पतोहिया से कहा। अब बतावा ले हाल, जिंदगी भर हमार मटकी पतोहिया बना खवाई। अब ये यहाँ हई तो ये कौने दिन रात खाई थी, खाली रील बनावे यहाँ हई हमरे घर। याले नहीं अपने नैहरवे ना रहे। चुप रहा, मत कहाई दिया। अबही दिमाग नाई बा, अबही नई नई आवा, लड़कई बुद्ध बा, कहाई दिया, हम जात हई बलावे। हर 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम अतना सासत सहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई लजाई काहे। अरे या मंझिला, अम्मा कह रही पकौड़िया बना, तो काहे नाई बनाई बहिनी, बनाई देती तनी भर, खाई लेती, गुस्सानी बाटी। आई गई, आई गई, अबही तक बुढ़ंचा आई रही, अभी आए पहुँची। हाँ नहीं तो, जब रील बनाओ तब क्यों ना क्यों ब्याधा डाले आई जाती हैं। चली जाओ अब यहाँ से, हाँ जाओ बना तू ही ना दे देती हूँ, हमें का करे आई है बोलावे, सतियार बैठी है, जाओ बना दे दिया, हमें रील बनावे के बाद तो हमरे पास टाइम कहाँ है। अरे बहिनी ठीक बा, ते रील बनावत है तो बनाए ले रील, लेकिन अब बूढ़ा से थोड़ी जबान लड़ावे के चाही। जा कि इतना दिन होई गा हमें आवत जात, आ दुई लड़का के माई होई गन, लेकिन अबहीं बूढ़ा जबान नाई लड़ाएन है। आ ते आजिन से जबान लड़ाइबे ही, तब बूढ़ा का सोचिहैं, जानत नाई हौ। जब बूढ़ा कहूँ झिनकनू भैया से चुगली कई दिहे ना, त तू मारी जाबो। चुपाई मार चलो, पकौड़िया छान दिया अम्मा खाती। कहित बाटे ना, चली जाओ यहाँ से। भाई सहूलियत से कहित है, नाई अब दू चार बात गारी वारी सुनाई देब त भले जाबू। हम ना बनाई त ना बनाई, जाज बनावा। अरे भागा मोरी बहिनी, हम हियाँ इनसे प्यार से कहित है, आ ये अम्मा धुधकारी हैं, धुधकारी हैं। आ वही बनावे चाहे ना बनावे, जाई दे हम ही बना दे देब दादा। अरे का भा मटका पतवा है, का भा? आइस, आइस मझी। अरे कौनो बात नाई अम्मा, बनावे दिया का रील, हम तो पकौड़िया छान के दे दी थे। वह पकौड़िया से मतलब है, दुनियादारी से मतलब है, चुपाई मारे रहा। ए माई, तोहसे से एक ठो काम रहा। हाँ, तनी कलुआ के एक ठो नौकरी लागत रहा, त कुछ पैसा के जरूरत रहा, त पैसवा के व्यवस्थवा है नाई माई, कुछ करते जुगाड़ माई ते। अरे जाके ना अपने नानी से जुगाड़ करवावा जा। अरे तहार नानी ना सरपा बैठ के बोलत है, सरपा रील बनावत है, रील, पकौड़ी छाने कहाँ सुनी नाई है। हाँ, जा नहीं से कहीं पैसा जुगाड़ करे, हम कहाँ से करी? अरे माई, त काहे भड़कत है? कहाँ बाय? ते पकौड़ी बनाव कहे अब नाई सुनी है? रुक जा, वनका हम धवाई बढ़िया से कइ देई। मारी जइहाँ भतरा काटा, तब भाई हमार जीव जुड़ाई। हाँ, हमसे बाजी है, हमसे। हाँ, बिना मरवाए छोड़ब ना भतरा काटो का। अरे, के जाग लगावत है। तू मरबा मेहरऊ, तू भला मरबा? मेहरी चक्कर में ऐसे बौरान बाटे। कहूँ मार दे त मेहरी मुँह फुलाई लिए, त कैसे काम चली? अब माई यह कहा थी तौरी से लागत बा। हाँ, रुक जा, तोरे सामान में धोई दिए तो बा। मारी जाए, मारी जाए, भतार काटा जाइत बा। जब मारी जाए, अच्छा कब कूटी जाए, तब आई बाद में। आ हियाँ लगे रहब त देख ना जाई। ए मझली, मझली, हियाँ आ तनिका तो। का हुआ साहेब जी? काऊ बताई भैया, साहेब जी कहि दिया थी ना, त जियरा ऐसा गदगद होइ जात बा। लेकिन माई के खातिर मारे के परी मेहरारू का, मारे के मन त नाई कहत बा। लेकिन अब माई को जीव राखे के परी ना। ई बता, माई तोसे पकौड़ी छाने कहे रही, काहे नाई त पकौड़ी छाने? आए, काहे नाई छाने, का करत रही? देखा साहेब जी, हम तो तुमसे पहले बताई दिए रहन कि हम रील बनाई थे यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, हम कुल पर लाइव रही थे, वीडियो बनाई थे, रील बनाई थे, तो हमरे पास टाइम ना है खाना पानी बनावे का। तो हमें कही जो प्रेशर ना करे खाना पानी बनावे का, बना के खाई लिया करे, जब टाइम पाई तो हम काम कर दिया करे। अरे हरामजादव, रील बनावत हूँ तो बनाओ के हुआ के बा, लेकिन माई जब कहे रही तो माई पकौड़ी बना के दे दिया के रहा। देखत या माई हमरे ऊपर भड़की है। देख लिया साहेब जी, हम यहाँ नौकरानी बन के ना आई। हाँ, हम तुमसे पहले वही बताई दिए रहन, हम पकौड़ी झकौड़ी ना बनाए पाए, कह दिया हर माई बनाए के खाई लिया करे। ते हमसे जबान लड़ावत है, हाँ? हमसे जबान लड़ावत है मझली, अब तोका बिना मारे छोड़ब नाई। ले और ले, और जबान लड़ाइबे हमसे। अरे दाई जी रे पुताऊ, तहार खटिया निकरे, मारे हो तोहे भगवती लूटे। अब हम तोहे छोड़ के चले जाब तोहरे घरे, 1 मिनट ना रहब, 1 मिनट। गरियाए है हम, गरियाए है, ले और ले। अरे हे मझली जनी है, छोड़ दिया, रहे जब ना मारा, ना मारा, वही लड़का है, वही का जाना समझत बाटी। आ छोड़ दिया, दूसरे घर का बिटिया हुआ है, नहीं मारे चाहिए। नाही भौजी, आज इन्हें बिना मारे छोड़ब नाही। हमसे जबान लड़ाई नहीं हमसे। मार ले दहिजरी पुताऊ, मार ले जितना मार पाओ, लेकिन तोका छोड़ के चली जाब। आ तोरे ऊपर केस न कहियन, अपने भैया के बोलवा तो कहे का रहा दहिजरी पुतवा। हे हे, मझले जने छोड़ दे, छोड़ दे, मझले जने बहुत हो गया। अभी हमार जीव जिड़ान बा थोड़े बा। हाँ, बहुत जबान लड़ावत रही हमसे। मजा आई गया, मजा आई। या भैया, या रह गया, रह गया ना मार, रह गया, बहुत हो गया, छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे दहिजरी पुताऊ, तुम्हें इतना मारे थोड़ी कहे रहन, कहे ना थोड़े बहुत मार। चली जाओ, चली जाओ, बूढ़ा मालिश ना लगाओ अब तू। चली जाओ ना, हमसे बुरा केहू होई नहीं। हाँ, नहीं तब मरवाई के ओकरे बाद आई ही पालिश मालिश लगावे। दोनों जनी चली जाओ, दोनों जनी झोटिया झोटिया मारब, हाँ। देखत हिया भौजी, एकर जबान देखत हिया, इतना मारे के बावजूद एकर जबान नाई तर हुअत बा। देखत हिया कैसन कतर कतर काटत बा। अरे मोरे मैया।